माई रही चौखटवा पे मरी गई, बापई मरे धोबी घाट हो। माई रही चौखटवा पे मरी गई, बापई मरे धोबी घाट हो। बहिनी रही हेलवा ठगी लई गई, हम भइल जोगिया फकीर हो। बहिनी रही हेलवा ठगी लई गई, हम भइल जोगिया फकीर हो। का रे छोटकी, त अबही खनवा नाई बनाए भए? बताओ, मारे भूख के जीव जात है, तुम्हें खाली बनावे खवावे के है ना, ओहो करे दाई तहार मूड़ पिरात बाटे। ना एक्को रुपया कहूँ से अपना हियर के लइके आवत हो, ना कहूँ से तहार मर्द लइके आवत है हियर के। बस खाली नीक नीक खाए के चाही तुम्हें, और वो टाइम से तू नाई बनाए के दे पावत हो नहीं। हे आ जीजी, का बताई हमार जीजी, गैसवा खतम होइ गए, कहिए नाई जानत हो। लकड़ी कंडा कुल उद उद रहा हमार जीजी, बनाए के धरे न सब्जी छौंके न, बस सब्जिया होइ जात, बस तुरंत लइके आई हमार जीजी खनवा। हाँ, जब तक गैस रहत है तब तक तोरे करिया जब सांप लोटत बाटे। हाँ, का बतावा, दुनिया भर के पानी भर के धई देबू और बैठ के गाना गइबू आराम से, उ चुरा करी, चाहे आलू हुए, चाहे अरुई हुए, चाहे जवन हुए। जीजी, ऐसन नाई बाटे। अब बताओ, एक सिलेंडर भराई गए रहा, कम से कम 3 महीना तक चला हुआ हमार जीजी। अतरे खोतरे बनावत रहन, जैसे बरसात वरसात हुए लागे। ये चाय पानी तू कहत रहू तब बनावत रहन, नहीं तो हम चूल्हा जलाई बनावत रहन जीजी। हाँ, तू तो कुछ खात पियत नाई रहू, तू है तो फेटार सूंघ लिहे रहा। तू अन्न खातिर बाटियो, जौन कुल बनावत चनावत रहू, हमरे ही कहे कुल बनावत चनावत रहू, हमरे ही देत रहू, अकेले बाकी केउ खात नाई रहा। ऐसन कौनो बात ही नाई है जीजी, हम ही नाई कही थे कि और केउ नाई खात रहा, सभे खात रहा, हमहू खात रहन। कुछो नाई, ये मेर में अब नाई बसर गुजर हुए भरेक बाटे एक्के महिया, आपन सभे लियो बाँटी बाँटी के, जानू कि नाई, जौन जौन के अपने नैहरे पाए रहा, बियाहे गौने में पाए रहा, तौन तौन लइके सब अलग होई जाओ। जीजी, हमरा अपने नैहरे कुछ पइबे नाई करे रहन, हम का लइके अलग होई जाई? काहे, जबनिया नाई पाए हो? जबनिया तो तहार एतना तेज है, हाथ भरे के बाटे कि कैंची भी फेल किहे बाटे। तो जबनिया पाए हो तो जबनिया लइके काहे नाई अंते होई जातू? काव कही, यही घर मा लसंता लाग गए, बूढ़ा मर गई, चली गई, ना सोची लाओ बाँटी के तब जाई वही लागे। जीजी, अगर कुछ बोल दिहन हुए तो माफ कियो हमार जीजी, गलती होई गए। जवन बोली तवन तो तू बोलबे किहू। चली थोड़ी ओसारा में मझिलक लगे बैठी बाटे, खाना लइके आओ वही। हे भगवान, भगवती माई, ऐसे हम कौन बेजा कह दी तो हमरे समझ में नाई आवत है कि हम इतना परेशान सब लोग करत बाटे। चिरैया बनी उड़ी गई ननदी हमारे, चिरैया बनी उड़ी गई ननदी हमारे, ननदी हमार सखी, ननदी हमार, ननदी हमार सखी, ननदी हमारे, चिरैया बनी उड़ी गई ननदी हमारे, चिरैया बनी उड़ी गई। ए मझली। हाँ जीजी, बोलो। बक तोरे के, हम तोहका ओसरवा में हेरित बाटे, तहे अंगनवा में बैठी है। का करी हमार जीजी, इतना गर्मी लागत है, इतना गर्मी लागत है कि अब काऊ बताई। तो हम कहन लाई ओसरवा में खटिया डाल के ही बैठी। काहे जीजी, कौनो खास बात रही, का हेरत रहू? देखो मझिला, छोटकी होई गए पूरी बेशरम, कुछु बोलो, गरियाओ, डांटो, घूंट पी कर रही जात ही। सोचत रहन बोलब गरियाइब तो उहो झगड़ा करी तो बाँट के अंते बहाई दीन जाई, लेकिन कुछ बोलते नाहीं तो बताओ का करा जाए। हमार मर्द कमाए, तोहार मर्द कमाए, कमाए कमाए ये घर ही पाटा जाए। सही बात कहिउ हमार जीजी, बड़े जने जमीन लइ लिहिन है रोटे पहिया, हमरो पलवार जमीन लइ लिहिन है। अब बनवावा नाहीं जात, यही के मारा हमार जीजी के अब बनवाए लिया जाई, तो इनहू के हिस्सा दिए के पड़ी, और ना दिया जाई तो प्रधान जी आए के दवाई दें कि नहीं नहीं भाई, एक्के में रहो तो इनहू के हिस्सा होत है। और ऐसा अगर सामाजिक रूप से देखा जाए तो इनका हिस्सा होत है। तो अब यही मारा जीजी जान लियो कि हमार हाथ गोड़ बहुत कटा है, बहुत कटा हमार जीजी, नाहीं तो अबले तीन महला घर बनवाई तो हम। कौनो जुगाड़ लगौतू मझिला, ताकि इन्हें बाँट दिया जात। और बाँटे के बाद जब बनवावा जाई ना, तब इनका हिस्सा फिस्सा नाई रही वही, जानी उन्हें चार मनई कही हैं। सुनो हमार जीजी, हम आपन गहनवा ई उठा के लेके गई अपने मम्मी के यहाँ धयाए बाटी, जानियो। तो कहो तो वह चिल्लाई कि हमार गहनवा चोरी होइ गया, हमार गहनवा चोरी होइ गया। तू कहो हम ना चोराएन तो तुहें के कही? अब वनही के नाव लगाई, ओकरे बाद ठानी अनठान कि अब इनके साथे नाई रहब। अब हम एकमा नाई रहब, अब हम अलगेन रहबै। चोरी चकारी मनइन के हम अपने साथे नाई राखब। तब्बे होई बंटवारा, तब्बे बाँट मिली हमार जिज्जी। ओकरे बाद ई होइ जाए कि जे जे अपने नैहरे जौन जौन सामान पाए तौन तौन लइके अलग होइ जाए। तुहू कुल चीज पाही, हमहू कुल चीज पाही, छोटके नाई पाही, दलिद्दर घर के हुए। बई बहुरहिया, सामान में कौनो बात ही नहीं, सामान हम अपने महकर दई देई, कम से कम जगह जमीन तो बची जाई, जौन हम खरीदे बेरी दे है। सामान के बर्तन भाँड़ा है, जौन है तवन दई दे बाँट के, यहाँ तीन हिस्सा लाग जाई। बहुत सही कहिउ जिज्जी, बहुत सही कहिउ। बर्तन भाँड़ा के बात ये, बर्तन भाँड़ा बाँट के दई दियन जाई, जानू। और बाकी जौन बड़का चीजिया है तवन तो बची जाई हमार जिज्जी। बहुत सही सोच्यो। अब ये बहिनी कहे का नाई चाही ना, छोटकनू ई कमाए के जैसे नौवै नाई लियत बाटे, जानू, कमाए के नाव लियत ही नाई है। और देखत हू तहर बड़के भैया, तहर बड़के भैया ई रुपया ओहू के अकाउंट में भेजा करत है, छोटकनुआ कहिया हमसे चोरी चोरी दियत बाटे, जानू, तब ये उड़त खात बाटे। लइके गए है, लेवा करवाइन है, धान बैठवाइन है, और बाकी वहाँ के माटी पटवाइन है, निये खोदवाइन है, पूरा करवाइन है, वो रुपया भेजत है वहाँ से, तब ये घनियाए घनियाए धरत है। और जब बाँट लिया है ना, तो तोरे भैया का ऐसन चढ़ाई दियब हम, ऐसन चढ़ाई दियब कि इन्हें देखे जरी हैं। अरे हमार जिज्जी, बड़कनुआ नाई, हमरहू एक जने बाटे, पता नाई कान केतना अपने छोटके भाई के मोहात है, पता नाई कान केतना। अगर जो जियरा मांग लिया तो हमरे एक जने जियरा निकाल के आपन दई दे हैं। एक दिन हम कहें तो काव कहा के दुई तमाचा मारत है, दिमाग सही होइ जाई, जानी कि नाई? हमार छोट भाई हुआ उ, जवन उ कही तवने होई, वही से कहो सर सामान लावे कहिया। तो जिज्जी कुछ ना कुछ तो करही पड़ी, जानी, झगड़ा बझाई दिया जाए और झगड़ा बझाई के बगल होइ जावा जाए। अरे हमार बहिनी, एक दिना हमहू कहेन ना कि इनसे छोटकनू से कौनो काम कहा हुई, झिनकू बप्पा तो सुनते नाई और उलट उलट के जवाब दिए थे। तब काव कहा थी कि तब कौनो जरूरी हो ओकरे मुँहे लागे के, ओकरे मुँहे न लागो। हे जिज्जी, हलो दुनो जनी खाना खाई लियो। ले आयु दादा, लावत लावत तहारी जून होई गए। जब 7 घड़ी भर सोए के उठबो तब काहे नहीं 12 बजे तक खाना बने, वही चंपवा चमेली के नहाई। लेकिन जिज्जी हम का बताई, हम वही धरे रहन हमार जिज्जी, मिलत नाई है। का नाई मिलत है बहिनी? लियो जिज्जी पकड़ो खाना। लेकिन हमार जिज्जी मानो चाहे ना मानो, कौनो विदेश के मनई नाई आए हमरे अलमारी में से गहना निकारे, जानू। हमरे कमरा में से कौनो लड़के नाई जात बाटे। अगर हमार गहना निकारी ना तो नहीं छोटका निकारी है। हाय रे मोरी मैया, हम नाई निकारे ना मझली दीदी, हम कौनो गहना गोहनी नाई केहू छुइयन बाटे, जानू। तो जब तू नाई निकारी तो बड़की जिज्जी निकारी ना? नाई मझली दीदी, हम बड़की जिज्जी नाई कहित बाटे, लेकिन हम नाई जानी थे तार गहना वहना, चाहे जौन कसम हमसे खवाई लियो। चल झूठी, तोकरे कहे हम मान लेब कि तैं हमार गहना नाई चोराइ के लेके गए? चोराइ के लेके गए, कायदे में लाइके ओका हमें दे दे, जाने कि नाई? नाई हमार जिज्जी, हम नाई चोराए ना। हमरे एक्के भाई, हम अपने भाई कसम खाई त, अपने बाप के कसम खाई त हम नाई चोराए ना। हमार जिज्जी, हम नाई चोराए ना तार गहना। हम नाई जाने तू कहाँ धरे रहू। एक काम कर माई, खाना पानी अपन तो ले जा, तिरिया चरित्र तो हमसे देखाए ना, जाने कि नाई? तोकर हम रग रग से वाकिफ हई, तैं कैसन आदमी है। ले जा अपन खाना पानी, हम नाई खाए पिए का दादा, जहर माहुर तू बनाए के दे दियो हमें, जब तू इतना झूठ बोले तो हमार गहना चोराए के बाद। अच्छा जा यहाँ से छोटका, जाओ, जाओ, जाओ यहाँ से, तू जाओ भीतर जाओ। बाप रे दादा, आज के गहना चोराई लिया थी, ई चोराई लिया थी, ऊ चोराई लिया थी। भाई अब घर ही पलवार हो, कुल घर द्वार खुले रहत बाटे, बिहान के पता नहीं कहाँ का तू चोराई लियो। जिज्जी, तू के नहीं विश्वास है हमरे ऊपर। हम केहू कमरा में जाई तो खाली झाड़ू लगावे जाई तो हमार जिज्जी, हम केहू गहना वहना नहीं छुए ना। हाँ, झाड़ू लगाए तो दिहू, अब कैसे लगइबू? अब बहिनो झाड़ू लगइबा, लगाए के साफ तो कई दिहू। जा यहाँ से खड़ी होके मुँह न ताको, और तहार केहू यहाँ मगरमच्छ वाला आंसू नहीं देखी, जानी कि नहीं? हम जानत रहन कि हमरे सास नाई आई, हमरे दुइ ठो जेठानी वनई हमार सास है, वनई दोनों जनी के सेवा करब हम, वनई सबके लगे रहब। नाई, नाई, तू रहे जो ना मानो, तोहरे माने बिना हम परी नाई है, जानी कि नाई? हमें जरूरत नाई है कि तू हमें मानो। हमरो भगवान दिए बाटे आल औलाद, हमरो पतोह बाटी, हमें तुम्हें अपन पतोह बनावे के जरूरत नाई है। छछुन्नर काहे कहाँ बैठी रही, आई जा हमरे घर में कलंक होई गए। अरे मझिली, तैं तो बड़ी कलाकार है रे, जवन मेर कहे लागे कि मानो सहिए चोरी होई गा है। नाई जानू हमार जिज्जी, हम अपने नैहर में के कलाकार रहन जानू। गलती हम करी, पिटवाई दी अपने बड़के भैया के बड़की दीदी कहिया। वाह, बहुत ऊंची खोपड़ी है तोकर। और इतना नाहीं हमारी जीजी, हमरे अम्मा मेनहा किहा है सबका कि देखो बिटिया के काने पे ना मारियो, जानो? और जब केहू हमें ठुनकियाई दे, तनिक भर जीत नाहीं पाई ना, तो वह कनवा पकड़ के गिरत रहन। और जब तक वह मारी नाहीं जात रहे, तब तक रोई हम। जानो, तो अम्मा हमार उठा में छपका छपका हर दिए सबका। ये बताओ, मना करी थे कि बिटिया काने पे मारो ना, बिटिया के काने पर हम जान जान के मारत है। मान लिहन, मान लिहन बहिनी, मान लिहन, मान लिहन। अब तो बंटवारा होई के रही। आवे दियो अब्बा, इनके पापा कहिया, जब तक बंटवारा नाहीं होई जाई, तब तक हम अन्न नाहीं करब, अन्न पानी कुल त्याग दियब। जानो हमार कहा मनिहैं कैसे नाहीं, मनिहैं नाहीं तो जइहैं कहाँ वे, हम उनका जिए दियब। जब तक भाई और भैया करत रहे, तब तक करत रहे, अब हम न चले वाली दियब कुछ। देख भैया, आज कुल कहाँ गायब हैं, तभी ना आवा गया, एक लोटा पानी तक नहीं मिला आज। मझली, ये बड़की भौजी, अरे पानी वानी ले आओ। का हुआ? पानी, दाना, खाना तुका कुछ ना मिली, एक बात तू जान लियो। आय? ये का होई गए? बात ई बात है कि तू बहुत छोटका भाई छोटकी भैया हुआ करत रहे हो, बहुत तू करत रहे हो। हमार गहना चोरी होई गए बाटे, जाने हम अन्न पानी त्याग दियन है। जब तक अब हमार गहना मिल नाहीं जाई, बांट होई नाहीं जाई, तब तक हम घर में चूल्ही नाहीं जराई दियब। लेकिन गहनमा तो तू अम्मा हियाँ धरे रही हो। वही गहनमा बात नाहीं करत बाटे, जौन वह धरे तौन तो वह धरन बाटी। वो यहाँ धरे होई तो वो बोली लूट ले जाती, लूट ले जाए वाली, जानो, जौन यहाँ के गहनमा रहा तौन चोरी भा है। ऐसा देखो, केहू पर फालतू आरोप ना लगाओ, जानो, देखी हो तू कि आरोपे लगावती हो। नाहीं बताओ, वह नाहीं चोराई है तो के चोराई से? विदेश के मनई आए रहे चोरी करे अपने घर में यहाँ हली के। और दूसर बात ई जान लियो, जौन जमीनिया खरीदे 6-6 बिस्सा, तू खरीदे, बड़े जने खरीदे बाटिन, तो का उन्हें घरा बैठाए के हिस्सा देबो सब लोग? बताओ, ई हिस्सा देबो उन्हें? हाँ, तो 6-6 बिस्सा खरीद गए, अब की सोचे ना पैसा जो आई तो 6 बिस्सा उन्हों नाव खरीद देबे, बराबर रही सबका हिस्सा। नाहीं, नाहीं, सही कहत बाटो। बड़ा कमासुत तो नाहीं हो, कमासुत हो, मार छापे हो रोकड़े रोकड़ा। फलाने खरती खरीदबो, ढिमकाने खरती खरीदबो, ने खरती खरीदबो, ने खरती खरीदबो। माई हमार बीमार बाटी, आँख खोलावे के है। 2000 रुपया तोरे नाहीं आटे, जरती पर आए कि दई दे खोलवाई ले आँख हुए। अब भाई भौजाई के लिए मरा जात हो तू। उछिंद गाड़ू तुम्हें भगवती माई लूट के लइके चली जाए। देख लियो, अब हम कुछ नाहीं जानित, कुछ नाहीं जानित। अब जब तक बंटवारा होए नाहीं जाई, तब तक हम अन्न पानी नाहीं खाब, नाहीं खाब, नाहीं खाब, त्याग दिए। चाहे हमार प्राण निकल जाए, प्राण। हमें कुल बात बर्दाश्त है, लेकिन छोटकैया के बात नाहीं बर्दाश्त है। वो जौन मेर उबड़ खाबड़ बोलत है, हमें ओकर बात बिल्कुल नाहीं बर्दाश्त है। हाँ, अब बताओ रे दुलहिन हुए, जाके बड़की तिवराइन से बतुआती है, मैं खड़ी होकर रोटे पहिया। बड़कई जिज्जी, मझली जिज्जी, हाथ जोड़ित बाटे, तोहरे सबके गोड़े गिरित बाटे। हमें खरती केउ जान परान आपन न दियो, ठीक है? हम अलगे होइ जाई थे, तोहरे सब आपन खाओ पियो। बताओ, जब बटही खरती तू अन्न पानी त्यागे हो, नाई खाती हो, सिफारिश करित बाटे, तो हमार जिज्जी हो, अन्न पानी न छोड़ो। सुनो, लिबिर लिबिर ना करो, हाथ गोड़ ना जोड़ो, ई सबका देखावे के कोशिश तनी कम करो, जानी कि नहीं? जीजी, हम तोहरे गोड़े गिरित बाटे। मझली जीजी, बड़े जने, मझले जने, हम गोड़े गिरित बाटे। हमार जौन भी गलती होई, माफ करो। हम तो सोचत रहन जिंदगी भर ऐसे हमार निभई जाई, तोहरे सबके साथे रहबे हम। सास नाई है, लेकिन तोहरे दोनों जनी हयू। ई तुही नाई सोचत ही, सभै सोचत है। जब जकरे कमाई नाई रही कि कमाई के बौसाब हुए, तो सभै ये सोचत है कि दूसरे के लगे परा रही, जिंदगी कटी जाए हमार, बैठे बैठे गुच के मिले, अब नीक नीक खाए के मिले। जीजी, ऐसन कौनो बात नाई हमार जीजी, हमसे उहे कह सकत रहन, करत रहन जौन होए सपरत रहा तवन। अब जब वह नाई कुछ कमात है, नाई करत है, तो बताओ का करी जीजी? देख लियो, हमार मुंह न ताको खड़े खड़े, हमार जिंदगी चाहत हो तो बंटवारा कई ढारो, जाने नाई तो हम 2 दिन होई गा अन्न पानी नाई किहन बाटे, हम ऐसे मरी जाब, लेकिन हम अब यक्कम न बनाई खवाई, हम खाब। हमार जिंदगी चाहत हो तो हमार जिंदगी बचाई लियो। अबे उठाई सोटा काट के धई देबे, हरामजादी। जा तो कल के रह को, हम नहीं बांटब बांटब। हे मझिले भैया, गोड़ धरित बाटे, मारपीट ना करो, झगड़ा लड़ाई ना करो, राय दो हमरे सबंते बनावा खावा जाई। काहे टेंशन आन हो बताओ ई? इतना चिंता नाई करे के चाही जाने। अब का कही, सोचन तो नाई रहा जिंदगी में कि ऐसे होई। भैया लोगन कतना मानत रहन, बाबूजी लोगन कतना मानत रहन, हम कबो सोचबे नहीं किहन। सब बहुत कहिन कमाओ कमाओ, लेकिन हम सोचन जब भैया लोग कमात है तो हमें कौन टेंशन, हम अपन घरे देखी, एक मनी घरो देखे के तो चाही। तो का करबो बताओ, जौन किस्मत में रहत है भैया के बप्पा उहे हुअत बाटे जाने हो, बाकी और कुछ नहीं हुअत बाटे। लेकिन अब चलो जौन होई गया तौन होई गया, ओका भुलाई जाओ और जिंदगी में आगे बढ़े के लिए कुछ चलो सोचा जाए, कुछ करा जाए। काहे से दुइ ठे लड़के है, पढ़ाई लिखाई बाटे, कपड़ा लत्ता है। अब बताओ, खाली आटा दिहे रही बड़की दीदी, वह रोटी खाली बनाई थे, सब्जी हइये नाहीं है। रहे दियो मम्मी, सब्जी ना बनाओ, हमरे सबका नून रोटी बहुत नीक लागत है, नून बढ़िया कर पीस दियो और वह नून रोटी खा लिया जाई। अरे चुपाई मारो छोटका, चुपाई मारो, अब का कीन जाई? नाहीं भैया के पापा, ऐसन कौनो बात नाहीं है। लड़का के बात सुन के करेजा फाटत है। जानो लड़का समझत है कि हाँ, अपने सबके पास कुछ नाहीं है। परेशान ना हो, देखो ए साइत बैठौनी जोरान है धाने का, तो ए साइत तो मजूरी मिल जाई, कौनो बात नाहीं है। मजूरी उजूरी कई लेबै, रोज कुछ अइबे करी, मिल जाई। काव कही भैया पापा, बताओ लोग काव कहिहैं, जहाँ अपने यहाँ मजूर लागत रहे 10-10 ठई, तहाँ तू जाबो मजूरी करे, ऊपरों से अगर बाप दादा देखिहैं तो काव कहिहैं, रोइहैं अपना कि बताओ हमरे लड़के के साथे ऐसे होत है। अब केहू काव कही, काव सोची, एका सोचे भरे क अब टाइम नाहीं है। अब जौन है स्थिति तौन देखो, ठीक है। और यह स्थिति में मौके पे इहे लागत है भाई कि चली कहूँ मर मजूरी कई के तो सबके पेट भरी, तो हम सुबेरे से जाब मजूरी करे, ठीक है। और परेशान ना हो, स्थिति बदली। भैया के पापा, हम एक बात सोचत रहन, लेकिन हमरे डर बहुत लागत है, कहो तो कही? कौन बात है, कहो? भैया के पापा, हमें पढ़ाई लिखे के बहुत शौक रहा, कहते तो पढ़ाई लिखाई आपन फिर हम शुरू कर दिए, तो कहूँ न कहूँ नौकरी चाकरी तो मिली जाई हमें। अरे भाग्यवान, यहाँ खाए क अटते नहीं, तू खर्चा बढ़ावे के सोचत हो। कहाँ से तोहार पढ़ाई खर्चा आई? लड़का तो यहाँ पढ़ाई ना पाइब हम, इहे हालत रहि गई तो। पढ़ाई खर्चा और घरो खर्चा हम निकाल लेबे। पढ़ाई लेब ट्यूशन। गौवा में बहुत लोग सोचत बाटे ई कि हमरे लड़कवा के ट्यूशन पढ़ावा करत तो बहुत ठीक रहा, तो बहुत लड़के मिल जइहैं हमें। तब ठीक है, तब हमें कौन परेशानी, हम आपन निकल जावा करब मर मजूरी करे, तू आपन अपने हिसाबे भाई देख लियो गाँव में यहाँ। अरे जीजी, नाई जानी। का भा बहिनी? अरे जीजी, छोटकनू गए है तेवारी के धान बैठावत बाटे ठियका महिया। आ छोटका चार ठई लड़कन लिए बैठी पढ़ावत है, कोचिंग पढ़ावत है हमार जीजी। अबहीं तक उहे एकमा रही तब नाई सोची, कहियो तीरे नाई तूरी कि मैं कुछ सोची। दाल ले आओ जीजी, सब्जी ले आओ जीजी, आज तेल नाई, बिहान नून नाई, उनके दवाई घटा, उनके बस्ता घटा, उनके कापी किताब घटा, सबके घटा रहत रहा। हो, अब देखा सोचत ही कैसन। बहुत बढ़िया भा बहिनी, बहुत बढ़िया। अब ये थोड़क सकून में हम बाटी, जानू। थोड़ा लम्बा परिवार रहा, तना साग सब्जी लागत रहा, दाल तेवना लागत रहा कि का बताई हम। यही में हम चूरी मारत रहन बहिनी, चूरी मारत रहन। एक महीना हम चूरी मारी, एक महीना तू। डकाई केतना कुल खाता। ओरे लड़िका भाई 5-5, 7-7 रोटी सुबहिया चहवा से दाब दिए। हम दुई रोटी खा ली थे तो सारा डकार आवत है सझवा तक के। अरे छोटका पढ़ लिख के महटराइन बनी है, महटराइन, बड़ी महटराइन बने वाली बाटी। देखेउ घास चुल्हिया यार बार इनके उनके मजूरी करत करत देखेउ कौन हाल होइत है। भल बैठी रहत रही घुंघटारा घूंघट काढ़ी के घर मा। अबे तो मजा आया है जब तेल नून के पता चली भाव। महटराइन नाई बनी है, घंटा बन जाई है, पकड़ घन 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 बजाई है। अरे दूर जाओ पियासन मरो, आपन लड़िका के इनसे पढ़ाई। के पढ़ाई इनसे? अरे जीजी नाई जानत, दुई चार 10 जनी छलहटी हैं अपने गौवा मइहाँ, जौन हमरे पाँव से देखे जा रहती हैं, जानी ते वनही के पटरी बाटी। हाँ, हाँ, एकरे मतलब वनही सब भेजी हैं आपन लड़िका। अरे जीजी नाई जीजी, हमें का करे खे, हम तो आपन लड़का लिखाई दिहन बाटे स्कूल में, यहाँ बढ़िया आते बस से हमार लड़िका जात, वही मन के लड़के प्राइमरी में जाता है पढ़े। चुपाई मारो मझिला, एक दुई महीना इंतजार कर लिया जाए, ओकरे बाद ईंटा गिरवावा जाई, अब बनवावा जाई घर। अब जान लो बनवाइबे रहे, लेकिन तुरंत एकरे नाते नहीं बनवाई थे कि चार मनई ये कहिए ना कि ये सब जमीनिया खरीदे हैं तबे घरा बनवावे लागी। तो जाओ हमार जीजी, हमें तो टेंशन है। हमार मना कहत है ना कि जे जे भेजत ही इनके हियाँ पढ़े के लिए, तैसे तैसे जाए घर कही देई कि आपन लड़का भेजो ना, बहुत टटकही बाटे, कुछ कही धई दी ना तो बौराए बौराए जाई हैं लड़कवे। इनके ही रहले कौनो लड़का जाए ना पावे। अरे रहे दियो, का करे जाबो बीच फोड़ पर, पढ़ावे दियो, उनहु चाहती हैं कि कुछ ना करे के पड़े, पढ़ाई खाली बैठ के तो दुई चार लड़के में बाजी रहे, आखिर हमें कितना लड़के मिल जाई हैं। आपन कुल टेंट कंट हटाओ हमरे जमीनी में से। ये हमार जमीन हो, तोहर सब बनवावे लागो, जबरदस्ती चली, दादागिरी चली, जमीन हमार होई। हो लियो हो, हो लियो, इनका जमीन हो। हो। तहार जमीन कहाँ से आइ गा बुढ़ौना? तहार आज 10 साल से हम एका बैनामा कराई, तोहार जमीन होई गए? कौनो कागज पत्तर तू धरे हो? हम पूरा पोथी धरे हई। पोथी धरे काम नाहीं चले, पहले डेटवा देख लियो, हमरो कागजा देख लियो। पहिला बैनामा हमार हुए, ओकरे बाद उ गौंवा भरे क बैनामा लिखे है, सबका पैसा ले ले, सबका के जमीनिया लिख दीस है, वही तुहू के लिखीस है, जानियो, ठगी गई तू तो हम नाहीं आपन जमीन, पहले जमीन हमार होई। चाहे बादी क होए, चाहे पहिले क होए, पैसा हमहू दे बाटी, जानेउ, हमार जमीन हम बनवाइब। काहे नाहीं बोलते हो? तोरे बाघी सूड़ी होई गए मुँह महिया, हैजवा पकड़ ली, दही जमाई उठा है। हाँ, हाँ, दिहे तो हई पैसा, हम लिखाए ही पैसा, दिहे ही। ए जीजी, कहती तब बुढ़ऊ के हींच कहिया, और ले लतवन मुकवन, ले लतवन मुकवन ढेर कई दी तब, इनका सारा गर्मी अब निकाल लिया, हम झाड़ लिया तब। भाग जा, भाग जा, भाग जा, ऐसे पकड़िया है ना, पटक के मारब, सोझाई जाबो, ई देउलिया में तो दफनाई दे अनारकली अस। जाए दे, जाए दे, जाए दे। तब 112 नंबर नाई रहना, अनारकली फोन कई दे। रुको, हम 112 भी लगे फोन कई थे, बोलाई थे, देखी तो हमरे जमीन कैसे तोहरे सब बनइबो। ए मिस्त्री, तू खड़ा होके ताका ना, तू बनाओ, बनाओ, देखी थे का कई लियत है। अरे अनका तो हम पगड़ी उतार दियब। हम बहुत बेकार मेहरारू हई, हम पुलिस दरोगा के डेराई तो राई नाई। हेलो, हाँ, हाँ, साहब, साहब, हमें सब मारे का जुटा है घर भर मिलके। ये सब ढेर कुल परिवार है, तो हमें मारे जात है अकेल पाई के। हाँ, हमरे जमीनी पर जबरदस्ती घर बनावत है। जल्दी फोर्स भेजो साहब, नहीं मार रही है हमें। अरे भागो भैया, पुलिस आइ गई, ऐसन जगह हम न काम वाम करब, भाड़ में जाए। अरे इतना जल्दी कैसे आइ गए बाप? अरे अभी फोनवा रखते है। कहत रहन बवाला न करो जमीनी खातिर। हाँ, छोड़ छाड़ दियो। कौन जमीन कब्जिया रहा है? कौन जमीन कब्जिया रहा है? पकड़ो सबको। साहब, ये नहीं सब हुए, घर भर देख लो, मिल के आ है मारे, मानत नहीं है, हम कागज पत्तर कुल देखाए। और साहब, हम एक पर्ची थाना में जमा के आए सुबह में, जब ये सबके घर बनाओ देखत रहे तब। हाँ, हाँ, वो तो देखा। हवलदार, बान्हो, निकारो रस्सी, सबको बान्हो, ले चलो थाने, सबको ले चलो। साहब, सबका न ले चलो, घरे चौवा है, चार ठे लड़के बच्चे, के देखी? ये सब झगड़ा करने से पहले सोचा करो, कौन देखेगा घर, कौन करे, हमारी जिम्मेदारी है। चलो सब थाने चलो, चलो। साहब, ऐसन है ना। कैसन है, कैसन है? साहब, जैसे कुछ ले दे के काम नाहीं चली, कुछ ले वै लियो तो निपटाई दियो। अभी नई मैडम आई हैं, थाना अध्यक्ष नई आई हैं, हमका नौकरी थोड़े गंवाना है। बैठो, बैठो, हट के वहाँ बगल बैठो, वहीं बैठो, अब मैडम आ रही हैं। कहत रहन कि झगड़ा लड़ाई ना करो, ना करो, जौन अपने किस्मत में होई तौन मिली, जौन नाई होई तौन नाई मिली, लेकिन नाई माने, इनहू कूदी परे जाई के। ये बड़का कहत रही, हम थाना पुलिस माने कुछ नहीं, अब यहाँ बोलिए नहीं करत है। अपना बाझी हमहू बझाए दीही। अरे तो केउ जानत रहा कि उ दहिजरक पोते हमियर करी? तो जानत रहन कि लिखाई लिहन बाटा हमार हुए, कागज पत्तर धरे रहन, पक्का पढ़े रहन। नहीं, तोहरे पीछे बड़ी जनी हमहू परेशान ही। चार ठो चौवा है बेचारे भूखे खड़ा होइहैं, का जनी केउ हटाइस कि नाहीं हटाइस। चार ठो लड़के है, घर दुआर ताला तोली मारे का समय ही नाहीं दिहिस। अच्छा चुपाई मारो, जौन होई तौन देखा जाई। अब जौन सबसे बड़का वा साहब है, ठीक है, वो कोनो मेहरारू हुए, तो अब जब वो नहीं आई है, तब कोनो रफा दफा होई। है, का तो खुसर फुसर लगायो? बैठो चुपचाप। तब इस पंचायत नहीं वाला है कसे। अतने सोचे को तो का के झगड़ा करो। मैडम आवा वाली अभी, नई नई ज्वाइनिंग है मैडम के, बिल्कुल सब चुपचाप रहो। जय हिंद मैडम, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। इन्हीं का मामला है? हाँ, हाँ मैडम, यही सबके मामला हुआ। अरे मझिला, ई तो जैसे छोटकी, एकर चेहरवा तो छोटकी से मिलत जुलत है। वही जैसा नाई है, उहै हुआ है, बरवा देखो लटकत है। हाँ, हाँ, मैं वही हूँ। इनका क्या मामला है? मैडम, ये सब जमीन खातिर मार करे के उतारू रहे। वो एक आदमी है जौन पहले से लिखाए रहा, बदियम गए है, यहू बैनामा लिखाए लीन है। तो अब जे पहले लिखाए है, तेक तो हुए, बदियम 10 जने लिखाए लीन, तेकर थोड़े हुए। तो ये सब मार करे के उतारू होइ गए। हाँ, तो आप सब कब जमीन लिखवाए थे? छोटका बटोरवा के पहले लिखावा गए रहा। हमें तो पता ही नहीं है, लिखवाए होते तो हमें भी पता होता। बताए नाई रहत तू, ना, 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 आप कहिया कि बताई देब तो हिस्सा दिए के परी। अब जब घर ही के निकरी हो तो आपन जमीनिया काहे बहिरे जाए? देखो, जिस पोस्ट पर मैं हूँ, मैं गलत तो कर नहीं सकती हूँ, ठीक है। हमें, आप हमारे घर की हैं तो सही बात है, ठीक है, लेकिन हमें तो अब इस समय जिस कुर्सी पर मैं बैठी हूँ, मुझे तो न्याय ही करना है। अगर उन्होंने पहले जमीन लिखवाया है आपने बाद में लिखवाया है, तो हक तो पहले उन्हीं का बनता है, क्योंकि पहले बैनामा उसने कराया है, तो हक उन्हीं का बनता है और उन्हीं की जमीन है और उन्हीं को दी जाए। तब छोटकी बताओ, कुछ हमरे सबके घर वाली होई कि नाई होई? हाँ, मैं घर की वजह से इतना कर सकती हूँ कि आप सबको छोड़ देती हूँ, नहीं तो आप सब जाती जेल। और रही बात जमीन की, तो आप सब अपना मुकदमा कर लीजिए, मुकदमा लड़ लेना, अगर जीत जाना तो जमीन आपकी। सही बात है छोटकी, बहुत बड़ा एहसान करे। लड़किया कुल घरे भूखे होइहैं, चउवा चांगर चार ठो है, भूखे ही से बान्हा होइहैं। गांव भर में सबके यहाँ से दुश्मनी है। दूसर के हुआ तो लिख जावा जात जेल, लेकिन छोटका बहुत बड़ी गलती होइ गया हमसे। जौन भय तौन भय, अब चलो घरे। चलो छोटका, हम तुम्हें पाई पाई में हिस्सा दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। नहीं, चलिए ठीक है, हमारा सरकारी फ्लैट मिला, हम उसी में रहते हैं। हमें हिस्सा उस्सा नहीं चाहिए, हमें सरकारी बंगला मिला, मैं परिवार सहित उसी में रहती हूँ, मैं खुश हूँ बहुत। नाही छोटका, नाराज है, हमरे से बहुत बड़ी गलती करा गया, हमरे गलती का माफी दे दियो। माफी लायक नहीं है, लेकिन माफी दे दियो। नहीं जीजी, आपका बहुत एहसान है, आप सब हमें इतना परेशान ना करती तो मैं इस मुकाम पे कभी ना पहुंच पाती। ये आप सबकी देन है, ठीक है, नहीं तो उसी चूल्हे चौके में मैं भी पड़ी रहती और बस ऐसे रोजी रोटी चलता। लेकिन छोटकी, कैसे जौन है अतना बड़ा पद पाई गई, कैसे, कुछ समझ में नहीं आए। बड़े भैया, लगन हो तो सब कुछ संभव है। मैं दिन रात एक करके पढ़ाई करती थी, उसके बाद एग्जाम दी, सिलेक्शन हो गया हमारा। भैया, बड़ी खुशी की बात है, हमार छोटकी हमरे ही थाना के दरोगा ही। अब केहू हमसे झगड़ा कियो तो बताइब इलाका महिया, और जे जे वीडियो न देखे तो समझ लियो, हाँ, हमारा ये छोटकी है दरोगा।